ए भैया, आजकल केहू के ऊपर भरोसा करे लायक नाहीं है। सुनीता क अम्मा के साथे गएन मेला, जात नाहीं रहेन। आई हमरे घरे सुबेरवा से काटे रहे खुरे खुर, "हे चाची चलो मेला देखाए लाओ, हे चाची चलो मेला देखाए लाओ।" उनसे लाख बार कहेन हम कि नाहीं बच्चा, हम मेला वेला ना जाए पाइब, हमरे घरे दुआरे केहू है नाहीं। लेकिन वो पिंड हमार नाहीं छोड़ी, फुसलाई के हमें बलाए लेगी बहिनी मेला। मेला में गएन घूमेन टहरेन, अपना आगे आगे भीड़ी में घुसरी रहे। हमरे एक ठो छोट मोट लड़का, अब हम कौन मेर के भागी भीड़ी में यहाँ, कुछ हमरे समझ में ना आवे। लड़का ऊपर से अम्मा जिलेबी लेब, अम्मा गुब्बारा लेब, अम्मा खिलौना लेब, लड़का हमार जू कच्चा कइ दिस दादा, का करी। और सुनीता क अम्मा का गोहराई भीड़िया में हो, लेकिन वो सुनाई नाहीं। कहे आओ चाची आओ, हम चलित है अगवा। अब गई बहिनी दादा पता नहीं कहाँ हेराई गई, 2 घंटा बैठ के मंदिर के किनारे अगोरा किहन, अगोरा किहन कि अब अइहैं, अब अइहैं। और बहिनी उनका हम रस्तवो बताए रहेन, जगहो बताए रहेन कि जैसे हमारे मेला में भुलाए जायो तो मंदिर के किनारे आयो। अब वो बहिनी 2 घंटा गायब रहे। अब हमार जियरा धुकुर धुकुर हुए, हम सोची कि घरे अकेले चली जाब तो इनके घर वाले कहें कहाँ ले गए, हमरे पतोहिया खेरवाई दी। अब दादा हमरे कुछ फूले नाहीं समाए। अब हम मारे डर के रोई, ऐसा आँखी से आंसू हमरे गिरे। लेकिन का करी, भगवान से यह मनाई बहिनी, कौनो मेर सुनीता क अम्मा मिल जाए, हमें कौनो मेर सुनीता क अम्मा मिल जाए। अरे कई चक्कर कही कि धनवा जा छता फैलाए दे, जैसे कहूँ बैठत उठत देखी, जैसे ही हरामजादी अम्मा पैसा दियो, अम्मा पैसा दियो, भागे से। केहू बतवाए लागो तो मुड़े कह दे, अम्मा पैसा दियो, अम्मा पैसा दियो। चली जा धनवा बटोर के धई दियो, ना तो तूरबे करब अब्बे तू का। जैसा कुछ बतवाए लागो बहिनी, जैसे आए के मुड़े पे कूद परत हैं लड़की लोग। हाँ, तब 2 घंटा बाद आई मंदिर के लगे। अब मंदिर के लगे पहुंची, उ चाट समोसा कुल लिहा धरे रहे पन्नी में यहाँ। ऊपर से लड़का के हमरे पेशाब लाग हुई, पेशाब कराएन। ज्यादा कुछ नहीं खाएन, 10 रुपये के फुल्की खाएन ना, और 2 किलो जिलेबी लिहन। हाँ, उन्हें बरमखिया जिलेबी लिहन। अब सुनीता क अम्मा भैया मेला से निकरी, हमहू पीछे पीछे निकरेन, हम लड़का लिहा रही। अब वे आगे आगे भाग रहे, हम कहे, "बहिनी रुको हो, साथे आए हो तो काहे अगवे भागी जाती?" लेकिन वे माने ना, "अरे आवो तू चली ना पावती, अब तो हमरे गोड़े में बयार पकड़त है।" अब कौनो मेर के उनके साथे साथे हमहू चलेन। आधे रास्ता में पहुँचेन जैसे भैया, आधे रास्ता में जैसे पहुँचेन, लाग पेट मिरवर है। अब हम का करी? अब सुनीता क अम्मा से कही, "हे रुक जाओ हो, कहूँ ताल गढ़ा देखी तो एमे बैठ जाई।" लेकिन सुनीता क अम्मा, "नहीं, चलो घरे, कतना दूर है, चलो घरे।" अब हमार जू घबराए, मारे पसीना के हम भीज रही दादा, मारे पसीना के भीज रही। अब हाल हमार पूछो ना, पेट गुड़ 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 करे। अरे हम हिक पाए मर मेला में यहाँ चाट समोसा जिलेबी उलेबी खाई तो ना आई है, लेकिन कल गए मेला में खाए लिहन। अब का करी, पेट गुड़गुड़ाए। कौनो मेर के हिंचत हांचत कस के हाफत डाफत घरे पहुँचन, तुरंते गएन खेते में बैठन, तब जाके जू मा जू भवा, वही दिन से कान पकड़ लिहन कि सुनीता क अम्मा के साथे मेला ना जाब दादा, जाए क होई तो अकेले जाब। दादा वही दिन से कसम खाए लिहन कि मेले मेला कहूँ ना जाब, लड़कन बच्चन का लेके, जाए क होई तो अकेले जाब, नहीं लड़के बलवार हो जइहें तो लड़के लेके जइहें घुमाए लिहें मोटरसाइकिल से नहीं। अरे तो निकार के दई दियो खाना, बप्पा खाना मांगत है, बड़ू काम धंधा कई का है, कमाए का है कि चली उनका खाना निकार के दी। इतना हरामी मर्द हमें मिल गया भैया, का बताई। ई दहिजरी के सुबेरे निकसी और दिन भर जुआ, ताश, गांजा, अफीम, चरस, गांजा कुल के नशा करत है। और घरे पहुंची ढुरक के बोली, "खाना लाओ दियो हमें।" अब बताओ, कमाई न लेबो, साग सब्जी घरे ना लेबो तो कहाँ से खाना पानी हम देबे? अपन मांस बनाए के दे दी, खाई लिए। अब तक कुछ का ताकत हो, घोर पी लेबो हमें। नैहरे गए ना, आज तक हरामी 1 रुपया हमरे हाथे में नाई धरी सी। जब जब नैहरे जाई था, हमार भाई भौजाई साड़ी खरीद के दिया था, लेकिन ये दहिजरी पूत आज तक मर मेला में तरती उहारे में। यहाँ अभी दीपावली बीत गए, करत करत मर गए कि एक ठो साड़ी हमहू ले जो, सबके मेहरारू पहिरी है। हरामजादा ई दहिजरी पूत साड़ी लेके नाहिन दीस, कही जौन अपने अम्मा के यहाँ पायरी हुए पहिर लियो। अब बताओ, हम पुरान पुरान साड़ी पहिरन, लेकिन एकरे दीदम डर नाई लागत है। दिन भर टहरी घूमी, घूमी टहरी, घूमे टहरी के बसर हो जाता भैया। अब खा का हमें ताकत हो घुई रहत हो। तोहरे बुराई कैसे कुछ कह लेबो हमार, ज्यादा आँख देखेबो तो भाग जब नैहरे। ये ऐसा आँख देखावत है इनसे, दिमाग खराब किया है। हाँ, तो भैया हो, ई वीडियो कैसा लाग, अच्छा लागो तो कमेंट में बतायो, और हमार मेहरारू का एक्टिंग कैसा लागो, अच्छा लागी तो कमेंट में बताओ करो भैया। यही मेर के वीडियो आप लोग का हमेशा मिला करी। तो आईडी पर अगर नवा हो, फेसबुक पर देखत हो, तो भैया काम करो, फॉलो करके, वीडियो शेयर करके एक प्यारा सा कमेंट कर दियो। और अगर यूट्यूब पर देखत हो तो भैया चैनल का सब्सक्राइब करके एक प्यारा सा कमेंट करके फिर भी वीडियो शेयर कर दियो, ठीक है। और देख सकत हो, यहाँ के लोकेशन ही हुए हमारे खेत खरिहान के लोकेशन। घरे एहले वीडियो नहीं बनान भैया, क्योंकि मैं यार लड़के बच्चे रहत हैं गाँव गढ़ी के, तो वहीं चिल्लाए उल्लाए देते तो आवाज वीडियो में आ जाती है, ये डिस्टर्ब हो जाए पड़ता है, तो एक वजह से खेते खरियानी में वीडियो बनावा जाता है, निचिंते में है, चिल्लाए उल्लाए के चाहे जस। अब गाँव माहौल जानते हो कि गाँव में अगर भाई चिल्लाए उल्लाए के वीडियो बनाओ, कस के कॉमेडी वीडियो में जानते हो कितना तेज चिल्लाए उल्लाए बोले रहत है, तो गाँव वाँव के लोग मजा ले लागत है। वैसे हमार मजा कोई नहीं लेते, पहले लेते रहे, अब तो हम वायरल बॉय हन, वायरल वीडियो हमार हो जाते हैं, हर एक मिलियन में 10-10 मिलियन व्यूज गवाए, तो वैसे हमें कोनो फर्क ना है। और आप लोग तो का पता है भैया कि कॉमेडी करे वाले इंसान का बेशरम बने के पड़त है। जब तक आप भैया बेशरम बनबो ना, जब तक आगे बढ़बो ना। दुनिया हुए काव कहत है, एकाने सुनो, एकाने निकाल दियो। आपका पब्लिक में वीडियो बना के पब्लिक में जाए बनाओ, पब्लिक कितनो ताके हंसे तार मजा लिए, पब्लिक तोरे घर के रोटी खाना ना आए बनाई दी, तोरे घर के रोटी ना आए बनाई दी। कमाबो तू तब भाई तोरे घर के चूल्हा जरी रोटी बनी। तो भैया हमार वीडियो अच्छा लाग होई तो प्यार आशीर्वाद इसे बनाए रखियो। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।